छिनारपन करत बिहान गाँव देश हमार देखे त का कहे? करे कहीं, कहीं आशिक रहे कर। छिनारपन नाहीं करते हैं बाबू। 20 साल पहले। मार सारे, मार सारे, मार सारे। अरे नाहीं, रुक जा बाबू। बिटनुआ रे, देखे बेटा, वो कतौ हमें ढकेल उकेल जिन दे भाई रे, हमरे देखात ना आवे जाने के। ए बाबू। का बेटवा? नचिया देखे बहुत मजा आए। कहाँ? नचिया देखे बहुत मजा आए। नाच देखे गए रहे? हाँ। तबाय हम हे रतिया के देखत रहे, बिस्तरवा पे रहे ना करे। अरे ससुर, पढ़ लिख लेता तो कलेक्टर बन जाता, कायदे से बियाह शादी कइ देइत, नाहीं तो तै तो नाच देखे गए रहे। अगर अब नाच देखे गए ना तो मार के गाँड़ तोड़ देब तोहार, जान लिहे। चला ठीक बा, अब ना जा। नाच देखे अब जिन जाए। ठीक बा। लिया चल हमें कायदे से। जाना बचवा? हाँ। कायदे से पढ़ा लिखे करा बेटवा, पढ़े लिखे से ना नौकरी चाकरी पा जाबा, नाच ओच जिन देखे जावा करा, ई गंदी बात है। देखत हा नाचे, वीडियो देखत देखत हम सब बेकार होइ गए। पहुँच गए घर बचैया? हाँ। बैठी? हाँ, बैठी। खटियो ओटियो दिसाई बा? हाँ, दिसाई बा, दे। अरे, वो तो चश्मा लगा के बनाई दिखाता, खटियो यार भाई। चश्मवा लाग बा? राजू भाई एकदम बकलोल है। अखिए पे लगावा, अखिए तब हाँ, दिखा। करे भुइयाँ बैठाई दे हमाई। गिर पड़ा का करी? अरे ससुरऊ, एक नाते काहे तो तोका लियाए रहे, देखत रहा करा, हम चश्मा कतौ एहर ओहर न धई दे। ध्यान दे रहा कर बाबू के चश्मा एहर ओहर ना होए पावे बेटवा। भौजी। आई ना आई। आवत है। का बाबू? का बाबू? बाबू? हे बाबू। करे डंगरा, पढ़ाई जा रहे हैं। ए बाबू। का रे? हम एहर बाटी। केहर? एहर, एहर। अब कहाँ थे सठिया ये, का देखा सुमर ये घटत? का भा? एहर बोला हम, अरे और, तो का भौजी लगा सटा जात है? ओ, एहर ये भौजी रहन तोर? हाँ, हम एहर ये बैठे हैं। यही तोर भौजी है? देखा, छुए जात हन। करे, पतोहा धैर्य छुई दिए, का कुछ अंड बंड करत है? छुआ जिन ना। ई बता सारे, आ? पढ़ाई गए रहे? पढ़ाई में आई गए। काहे ना पढ़ाई गए? एहर ये बात, एहर ये बोला। पढ़ाई एक ना तो ना कि गरीब मैच लड़ी रही। देख ले का सारे, सारे पढ़ लिख लेता तो कुछ आगे विकास करता। अरे तो ना पढ़त लिखत बाटत काव करबा? हाँ, हाँ, भौजी के ससुराल लाओ। करे? वाह बाटन बाबू भैया। कहाँ है? वाह, ए ओहर ना। है, ओहर। पढ़ाई चला गए तो 100 रुपये मैच लाग रहा, हार जाए तब। ऊ कहाँ गा? न, बिटनुआ। ए अम्मा। ये बिटनुआ? हाँ। ई सार नाच देखे के रहा, हमें बताया ना, नाच देख चाप इतना करिया उनका बटुर जात। कर हमें ना बता, ला, चौका साथी ले आई हो। ए, ए, ना पता है। ए, नाचल गए। पतोहिए का हाथ, पतोहिए। का राजू बाबू? हला बाबू, अपन चश्मा लगा ल, त तोरे देखाए के कहाँ बा। हाँ, बैठ, छुए बैठ, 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 जाइए। दुल्हनी। हे, आ? एक बात बा पतोहिया, इतनी बड़ी व्यवस्था और केहू के बराते में भाई नहीं आए रहे। तोरे बाबू खूब कमाई धरे रहन पैसो। ई है कि दहेजवा त नाई दिहेन, लेकिन इज्जत बराती खूब किहेन। तोहरे घर सब कमाबे करत है। तब का बाऊ? अरे पतोहिया, एक बात बा, वैसे सोने के नाय हमार पतोह बाटे। ई का करत है बाबू? ए बाबू, तो का छुअत है? करे, हम तो पतोहे के अपने प्रशंसा करत है, संस्कारिक पतोह, पढ़ी लिखी पतोह, आज ससुर कौनो तोरी से नाय औंठा छाप है। तो हम आहू जो आता पढ़े, लेकिन तू छुआ जिन ना। तो छुई देब कुछ होए रे। कहो बाबू, बियाह करबा का हमार? केकर? हमार। अरे। ए बाबू, कहन बियाह कहीं ना, तो इनकर कराए त कहन है। बहुत बहुत कहन बियाह होए, बियाह होए। त दुल्हनिया ना आए समझत है। अब तोर बियाह किहे, 20 लाख रुपये खर्च किहे। अब बेटवा गब कमाए, कमाए धमाए तब सालन मेंटेन होइ जाए। जब मेंटेन होइ जाए त इनकर बियाह शादी करब ससुर के भाई जीव बटवाई नहीं आए किहे। पढ़ाई लिखे के उमर समय दुल्हनिया पढ़ लिख लेइहैं, नौकरी चाकरी पाइ जइहैं, त एक से एक बियाह मिले। बाबू, देखवरिया तब कहीं करत है। देख ले, देखवरिया कराई दे। अरे तो का देख भाई, का डारा, हमरा कोई डारा ही लागे। सुन, देख तोर भइवा कायदे से पढ़ेस लिखेस, नौकरी पाइ गया, हाँ, ना? हाँ। बढ़िया से कमात बा, एकदम देखत है, हीरोइन अस पतोह लियाई है। चाट ला। छू ना जावत होए। का रे, कुछ किहे है? तो का ऐसे करता है? इतनी सुंदर हमार पतोह ना, है। इतनी सुंदर पूरे जौनपुर जिले में पतोह न होइहै। अगुआ देखाई? सारी यही देखत है, देख चाप दिए बाबा, मुँह में भैया बा सही। तो जल्दी सेट करा ना। बियाह ना कर, बढ़िया से पढ़ लिख। दादा। जय राम बचई, जय राम। अरे, चलाओ। ये देखा, ए, ए, के है रे तै? अरे, राज पूछा दादा, ए, ई तोरे लड़के है? हाँ बचई, हमरे लड़के है। बड़ा चंट बसा हुआ। असल बात बचई, अब लड़के है, लड़कपन बाटे ने। एक काम करे बचई, आइ के हमरे बगले बैठे था। अरे बाबू, हमरे नैहरे के हैं। तोरे नैहरे के हैं? हाँ। दुल्हनिया? हाँ, हमारे भाई लागत है। चीन्हत है? हाँ। का रे दुल्हनिया, ना तिलके में देखान, ना गोद भराई में देखान, न बराते में देखान, न चौथी में देखान। एका हम कभौ देखे ना रे तोरे। ऐसन बात ना दादा, हम जानता दुबई रही थे, अब हम इनकरे कुल होश पहले चला गए रहे, अब 3 साल वीजे बनवा ले रहे, अब ओकरे पहले कहाँ लौटी आला है? का रे पतोहिया, दुबई रहा तो बड़ा पैसा कमात होए। तब कब आऊ? का रे बचइया, दुबई रहत है। और का? ये बचइया, रसगुल्लवा ना लिया है, रसगुल्लवा? असल में ऐसन बात है दादा, हम आवत रहे, दो चार लड़कियों खेलत रहे, कहत हैं घेर ही लेन, हम दे दे उन्हन के, 2-4 हजार रुपयो दे दे है। अरे, देख। हम तो कहीं दुबई रहत बड़का रसगुल्ला लिए आए होबे। लेके उतरत रहे। 5 किलो वहीं दुकानिए भुला गए, 5 किलो लेके आवत रहे। ए दुल्हनिया रे, एक काम कर, तलक पानी ओनी दे, अब हम जाई लड़कियन के लिए आई के आलू खोद ले, अब नात बात बाग है, बढ़िया से पानी और चाय और पकौड़ी उकौड़ी बने के बढ़िया से खिया। चले, चल, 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 आलू खोद ले, आलू। चल, चल, आवा, आवा। चल। कहो, ई तोहार बुढ़वा सारा बड़ा छुछमाछर हमें लागत का? नहीं, हमार बाबू बहुत सही है। पहुँचे देना का? एत्ते, एत्ते रसगुल्ला। सार बड़ा छुछमाछर लागत का? नहीं। जान लो ना, 3 साल खातिर चला गए रहे, वीजा बनवाए के, तोहरे बिना रही नाई पावत रहे। सरवा सौता जागता ही एकदम सपनवे देखी तोहार। सही बतावत है। इतना सपना में चूर रहा, हमार इतना याद आवत रहा। अब ना बतावा, तीन तीन रजाई फाड़ दिया। हाँ। और का? अच्छा। और बुढ़वा कहाँ आए थे ना? अब हमार बाऊ इधर इधर वहीं खतम। अब आज बहुत मूड बनाई के आई है, हम कहे है यार नया साल है, चला अभी एक चुम्मा जरूर ले। ए, ए बितनुआ, उ कुदरिये ना आइल है रे। काहे? कहो बाबू। डंगरा? आ? तसलवा? अरे, करे भुलाइ के का तो कहे रहे? अरे, तू सब तो ससुर कौनो किरिए के ना है, न पढ़ाई लिखे में, न काम धाम करे में। बाबू। का रे? कहा था, हमें कुछ गड़बड़ लागत है। का गड़बड़ लागत बा? का कहा, सारे हम अब तक बराते से लेके चौथी तक ना देखे। बतिया बचइए तो सही बात है। जिंदगी में पहली बार तो कुछ सही बोला है। वह कहा था, और एक का नीयत कुछ खराब देखा, भौजी लगे आके तुरंते बैठी है। बगलिए सार बैठे, वो दुल्हनिया कहा है, मेरे फुआ के लड़के है। आशिक वाशिक ना हो क्या? का रे बचइए? आशिक वाशिक होए। हाँ। के हाथ लागत है। बाऊ, चला एक बार देखे आवा जाए, तब आग बार की सारे के आलू खोजे, भुलवान है, तफरा फरा ले आवा जाए। हाँ, चल, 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 चला ही लगे। चल, हे, आराम आराम चल, बोले जिन, चुम्मार के चल। तोरे देखात बात बा बढ़िया से। हाँ, चश्मो लगाए है ने। हाँ, हाँ। हाँ, तो देखाते ही रहे। आवा। जानू करेजा, अब एक चुम्मा दे दो, रहने आ जा, नया साल पाई है ये। कौन था? पकड़, पकड़, एक सारे जा, भागा नहीं पाओ, पकड़ सारे। पकड़, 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 पकड़। ये लगा चल। अरे, अरे, रुक, रुक। अरे, दादा। क्या? ए, ऐसे रुक, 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 अरे दादा। रुक। रुक, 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 रुक। रुक, ए, रुक, रुक। पकड़े है। का रे, दुल्हनिया। तै तो कहे कि हमरे फुआ के लड़किया। दादा, मच्छर अखिए में चला गा रहा। मच्छर गा रहा? हाँ। ए, एक काम कर, एकर ले चल सारे बांध पहले है, देख। पहले आवा। दादा, रसगुल्ला लिया यहाँ धरे है। ना, रसगुल्ला दादा ना। चला तो हम खियावत है ये। ले चल, ले चल, ले चल। अरे चल। उलिया, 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 खटी, खटी, खटी। छोड़ दे। अरे छोड़ दे, बचवा, मेहमानी के दे। ए बाबू, इनका है वो खाली क्या देखी जा। चाप सारे, चाप, चाप सारे, चाप। ओ, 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 दादा। छोड़ दे। कहाँ? अरे भाई हो। छोड़ दे। हमें क्या मारता है? खड़ा कर, खड़ा कर, खड़ा कर, खड़ा कर। ए, ए, पकड़ हथियार, मार हथियार, पकड़। दे, दे, दे। मफरल दे, मफरल दे। या बा, या बा। मफरल दे, मफरल। यही मफरल है। हाँ, हाँ। अरे, बांध जल्दी, दादा, बांध। दादी का दुबई से लेके आ रही मफरल। दुबई से लेके आ रहा, सारा वो आए है, छिनारपन करे हमरे पतोह एक साथ है। आज वो एक चापे धे के कभो छिनारपन करबा ना। पकड़ भाई हर बाबू। बांध, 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 जल्दी बांध। ये देखा, ये जाए दे बाबू, जाए दे, जाए दे, जाए दे। रुक बच्ची, जाए दे। का भा, का भा, का भा दुल्हनी है? हे बाबू, अपने दुआरे मरबा, मरबा, त जे देखे गाँव देश काउ कहे? बाबू। करे, ई बताओ, एकर सारे केतना मन बढ़ा बा। ए, ऐसे सारे ई सारा चाप दे। हमरे दुआरे आग छिनरई करत हमरे पतोह के साथ है। फुआ के बेटवा रहा, फुआ के। भाई लागत रहा, भाई। ए, अरे रहत अरे बच्ची। जवाब चोकते सारे हेयस मार, रुक, रुक, रुक। ऐसे बाप रे सारे के। हेयस मार। ए, मार सारे के। मार सारे करे दो, दो। दादा जाए दे। दादा जाए दे, अब ना आए, दादा छोड़ दे, दादा। करे, तोका ई ना समझ में आवत बा कि बोलाए लू ससुरे में एका चोरवा सारे के, आज बे छिनरपन करत भियान गाँव देश हमार देखे त का कहे? करे कहीं, हाँ? कहीं आशिक रहे कर। छिनरपन ना करते हैं बाबू। 1 साल पहले। मार सारे के, मार सारे, मार सारे के, मुँह, मुँह। अरे नहीं, रुक जा बाबू, जिन मारे, जाए दे। जाए दे। छोड़ दे, हाँ। अब हाँ, ये देखा, मारा फट, फट तोका ना, दिमाग तोहार हो जाए सही। भाई, ये फोन लगा के बतावे के पड़े। जा। ए बुढ़ऊ, मालिक जिन छुआ हमरे। का कह रे, का? ए डंगरा, तो ये खड़ा रहो, खड़ा, इस डंगरे में खड़ा रहो, जोने भागे नहीं पाओ सार। अबे सार कहाँ माल, माल। एक कैसे चाप दे? एक काम कर, हे, लिया चल, एक लिया चल, एक दुइ चार हाथ यूं मार के, और करे दुल्हनिया, ई बताओ, अगर तोर बहुत मन कहत रहा, तो बताओ, तो फोन पे सारे बुलाए दिए होई। हाँ? नाही बाबू, हम जानत नाहीं रहे, बिना फोन करे आए रहे नो। बिना फोन के आए, बुलाए लिहू, नया साल मनावे, चुम्मी सार लेत रहा, चुम्मी। कर ले मार दे सारे, कैसे करे जो है? देखा राजू, हथियारवा जिन फोड़ दी, कुल धरे मारा, लेकिन नहीं आए। यही तो मारा साला जो है ना, पता की जाए। कर हाथ से बोतला ले भौजी हमरे। एक काम कर। नाही, बच्ची कौनो गलत काम नाही करे हैं। अरे हम जानत है ने। ए, एक काम कर, लिया चले के घरे में, के घरे में लिया चल। चलो, चलो। लेकिन बाबू मारा जिन, छोड़ दिए। नाही मारब, इनका मारत है। चल, चल, चल। सरवा बांध दे हैं, बड़ा विधवा के ना, कहाँ जुगाड़ लगाई सरवा। अब कब हम मिले आए माले से, मैं सोचे नया साल आए तो एक आध चुम्मा चुम्मा जीत ही जाए। बस भाई, वो मार तोड़ दे हथवा। रह गया। अरे।